अरे मोरी माई रे, इतनी गर्मी बा, पता ना हमरे दीदी कैसे सोवत हन इतनी गर्मी में। अंदर पंखा क हवा जैसे लू क लागता। कम से कम यहाँ बाग बगीचा बा, हवा पानी कुल लागे एकदम खुला। इतना दिन होइ गया हमें रील बनाए, हम रीले बनाइ लेई। छोटकी, अरे चला, शर्म लागत है, मुंह खोल के आहे बैठी है दुआरे, बड़की माँ निकलबे नहीं करते बे। त हम का करी अम्मा, तोहई त कहा तू चारों ओरी बाउंड्री घेरब, अपने दुआरे केहू लखत नाही। तू जैसे अपने नैहरे में रहत रहो, वैसे समझा इहू हऊ, त हम अपन नैहर समझ के रहत ही। अरे दुआरे झोटी खोल कैसे? त का झोटी में का रखा बा? ला ढाक लेत ही। का कुल लाज ही झोटी में बा? बस। माचा चढ़ गई से, बरसियान सब जात है ना आवत है नी। माचा के छोड़ा, हम त पेड़े पे चढ़ के बैठत रहे, इते कहाँ माचा पे बैठी है। यार, तै तो जब पतोह पाए भाई, ऐसे पतोह पाए। बहस करत है, कैसे समझाई हम एके? अब कुल काम धंधा कइ के अब का तू पीछे पीछे आई गऊ है? पीछे पीछे ना आई, तहार नौटंकिया देख के हम देखत है कि आए हो झोटा खोल के, वो खटिया में बैठी हो, सब जात आवत है कि इतना सब धोए, एक एक दाम आए हैं। अच्छा। अरे बैठे, बोरी बोरा ले ले, नीचे बैठे, हवा लागई। बोरी बोरा हम का करे बैठी, जब खटिया बिछावा, कुर्सी रखा, तो का करे हम बोरा बोरी ले ले? काम का बा, उ बोला। अरे, एक एक थरिया चाभत है चौरवा, धान लगावे बा, और का बा है के? हम ना चाभी तो इतना, इतना। तू तो बड़की पतोह, तो आगे दुल्हा हन, वो इतना, इतना लाइक बैठत हैं। इनका बतावा जो बा, चाभत लगी, अतरे कोने खात है के, वो मोटाई है के पड़ गया है, अबे बतावत है कि नाई खाई दे। पड़िया से अब मोटाई कुल चुकिया का? ले ले, तीनों चारों टाइम हबरत रही। बड़का के देखत हिन, बड़की तो करत रही, बड़की तो बाहरे नाही निकलत ही। नहीं, तब का, बड़की तो बाहरे ना निकलत, कोई कोपचा में रखे रहा करा, अलमारी में बंद कर दो के। हम निकलत है, एकर मतलब थोड़ी कि हमें खटाबू तू। अरे, जितना तू छोट है ना, उतना खोटी हो है के। जब से काय है, तब से वही बड़की के पीछे पड़ी है, बड़बुतान है के, अहरे बहरे सरका लगू लुक लुकाए तब से बरे में। काहे? अब काम करत रही है, यहाँ बाहर के पौरुख नहीं ने। आए, हम तो छोटवार रहे हैं ना, हम छोटवार रहे त हमें जौन है अंदर रखे के चाहे, तो उन्हें अंदर रखे, हमें पहले बाहरे काहे निकाल दू? दुई अखी तो हमरे संग करत हो तू। दुई अखी करत है कि खुदे अपन निकल के करत है कि बाहर डोलत है के? चला रहा है, ज्यादा सफलाजी न लग जानू, यहाँ बूढ़ा हो। उनसे फुसुर फुसुर, उनसे फुसुर फुसुर, ये तो करत है के। जौने दिन करे लागब ना, वो दिन हमरे आगे बोली ना निकले, तब फिर बताओ। बाकी बे माँ बोलत नाई। जितना कचर कचर जितना ना बोलत ना, अंदर में गुनगुन सांप है, डस ले के दिना। अरे, ताऊ डस ले। जाओ, उन्हें बोला, हमें जिन अड़वा, हम ना कुछ करब, जान नहीं, हटा। हम जानत रहे ना, बड़की पतोह हमार शांत स्वभाव बा है के, ये तो बिच्छी भई है के। बिच्छी अगर जौन दिन बना ना, सबसे पहले तोहन डसा बूढ़ा, बहुत अति करे, हटा जा, हमरे लगे से खोपड़ी जिन खराब करा। अब हम का करी? अब हम का करी? जौन करे हो पहिले से उहे करा, और का करबू? बड़की तो भीतर ता है नंडा की न्याय सेवत नहीं। हमें चला बाहरे पहले निकाल देना, हमें नौकर समझ के लिए आए हैं। अरे माँ बाप दहेज दूज कम देब देगा, मतलब थोड़ी है कि अपने घर में नौकरी बने के धइले लेबू। आवा काम करवाई दी माई तोहार। जा वहीं बड़की से निपटा अपन, हम ना करब, हम जाते रील बने। तो हवा आवता है, उतार ले भगवान, मौसम खराब हो जाता, कि जन बरसई सरसई लागे तब। बड़को हमार, बड़के पतोहिया ठीक बा, है के उ त बिच्छी के दइया बोलत है के दुल्हनिया। का भा अम्मा, कैसन बर्बाद की जात हो के का? बर्बाद का जात है के, वो गए छोटकी का धान लगावे के बा है, हाँ। बनाई की है, तो जो बा बर्बाद है के। बर्बाद के मना लागल का, पहले कपारे चढ़ाई लेबू तब ओका कुछ काबू तू थोड़ू करे। तोहार दादा रेसी करत है, तो ये हालत में तोहे कैसे कही हम हम लगावे जाऊ वो वाली ना, ये बहुत करे उनकर। जब से आए हैं ना, 2 साल हो गए, केवल बैठ खियौते था, ये नहीं बनाए बनाए। अब हमसे ना किया कही जाए, हमार दिन निचकाई गयो, हम ना कुछ कही पाओ। अरे हम नाहीं जानत रहे ना कि ऐसे निकली हो, वो तो बिच्छी भये है नी। चाहे जौन भई हो, हम ना करबे, हमका कहबो जिन करू जो धान लगाई आ। नाहीं तो यहाँ हालत में हम कैसे कही? हाँ। तो यहाँ हालत में ना कहबे, चल तो बनाई खियाई देबे, तो नहीं बहुत बनाई के दे, बनवे एक टाइम, हम दुनू टाइम बनावे ना पाओ। हाँ, ठीक बा है। हाँ, हम जात है, जा उनका कह दे, चले जाए चम्मच धान लगवाए आवे। चला ठीक बा है। माई, माई, पता नहीं कहाँ गई। माई कहाँ गई? का है माई, माई चोकवा सब है? घरे में वो तो घुसुरी है, वो कहाँ से तोके सुनाए आवाज? कहाँ जाई? बाहरे बैठी तोरे माई चैन ना, अब घरे में जाए तोहई ना चैन, जाई कहाँ? पूछत है माई कहाँ गई? माई कहाँ गई? सर कहर। माई आई है तोहर हमरे लगे। हाँ। चलो धान लगवा, हम कहीं जाई लगवावे? अरे घर दुआर इतना बड़ा बनाए, मनई नहीं लगवाई सकत, हम कहे जा मनई से लगवावा। हमें कहत तू जा, हम कहे जा अपने बड़की पतोह के बुला के लिया, हमहू चलत तब। उ धान लगावे गई का? अब हमें का पता, बोल गइन, बड़की पतोह के लगे गइन कि धान लगावे गइन, हमें का पता, हमें बताए के थोड़ी गइन। का रे, जेकरे दू दू पतोह रहे, उ जाए बुढ़ाई देह में धान लगावे, तोहरे सबके समझ में ना आवत है। अच्छा, सास ससुर घरे में हैं, बेटवा दू दू ठे हैं, एक परदेस बिराजत बा, तू है, तू मेहरारू तो चुहला चूड़ी पहन ला, ला। ला, ला। अब हम मारब, पगलाई करबू। मारब, पगलाई करबू। चल, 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 धान लगाओ। हम ना जाब धान ओन लगावे। जा अपन मनई कह के लगवा ना, जा लगावा, नाही। लगाई फोन? के के? तोरे नइहरे, और कहाँ? लगाई दे। तुरते मार भेजब। तू हमें का मार के भेजबे? तोहे तोर तब जाब। हड्डी गोड्डी ना यार सरकाए दे तबे हटब यहाँ से। जीव ते चलबे कि नाहीं धान लगावे? हम ना जाब। अपने भौजी के लिया के चला। एक तो तोहार भौजी जब धाने के समय आए तब लोड हो जाए, जब धाने के समय आए तब लोड। ऐसा पिछले गइया बिट्टी रही पेटे में, एदा फिर लोड हो गया है कि 24 घंटा का हम ही खटत रहब का? जब कुछ करे को, जब बूढ़ा कह दे, जब बड़ा कुछ करे, कहे, "आए ओकर लड़कियां होई बा।" ससुरी का हमरा का आदमी कहिया होई, तो उसे कुछ ना निपटे वाला बा। तोर सदिया में कितना दिन हुआ, साल भर शादी कुछ भी होए, कुछ भी हो, हमें लड़कियां चाहे, हम लोड हो गया, हम काम नहीं करेंगे, बात खत्म। ओकर डिलीवरी बा, उ काम कैसे करे, बता? चुप मार के चला धान लगावे। हम ना जाब। ते चल। छोड़ा हमें। अरे जल्दी जल्दी बढ़ी चला, मेहंदी लगा हो, ऐसा लगता है कि ना डुलाता। अब वहाँ जाते से लगवाओ, वापस चली जाब हम। अरे नहीं, नहीं, चल, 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 तोर हम नौटंकी जानत है, नौटंकीबाज। हे मुड़वा ढाक ला, देश के माई भाई हऊ, दुनिया भर आदमी खेते में लपटिया। आवा, आवा, मरत, आवा। सबत यारे घरे बैठी हईन, दू दू पतोह हैं नहीं के, हमें बतावा, बुढ़ाई देह हमसे धान लगवावत हईन। एक जने बम्बई गए हैं बेचारू, एक जने डिलीवरी बा। जो छोटकी बहू तो अवर बिच्छी भई बा, आई बतावा पहले, दू दू बेटवा, दू दू पतोह हैं, ओमे धान लगावे दे पठाए हैं के। इनका भाई बाप, अब का हम गरियाई, बहुते हमरे में सवार बवार निकलत है के। पतोह है कि का है ये सभी? धान लगवावत है हमसे। कौनो दिखाता नाहीं है कि कहाँ बुढ़िया के लिए पनिया ही दई आई। बैठी रह आराम कर, जब से जियत है तब से खाई ले, मर जाब तब पता चले। अबे ना, जब मर जाब ने तब पता चले, अबे नाही। अबे बैठ बैठ खाई ले जा, जब बुढ़िया बुढ़वा मर जाई तब पता चले। बहुत गुचुल्ला जात हऊ बैठे बैठे में। चला जी, जल्दी जल्दी चला। हाँ, जल्दी जल्दी, गिर परी क्या? देखे, बचा के चले। कहा थे बचा के चला था। चप्पल धस गया हमार, नदी गाड़ू। पहले बाहर आ तो। चला उठा। हम जानते हैं नौटंकीबाज हो। नौटंकीबाज ना हो, चप्पल हो हमार। चप्पल बा, कहा थे बचा के चला। ले पहिन, चल जल्दी जल्दी। कह दिया जब खेते क्यारी हमार आवे का आदत ना हो तो घसीटे चला आया है। बड़की माई तोहार बैठी है घरे पेट फुलाई के। हाँ, हाँ, चल। अरे, क्या नहीं थे? भाई, कितना तै नौटंकीबाज है। इतना बड़ा खेत हमसे न लागे, घरे चला। अब हम मारब, पगलाई करबू ते। चला जल्दी जल्दी। अगर अब गिरे ना, रात के तोहार खोपड़ी खोलब, घबराया मत। अरे, गिरबू कहाँ से महारानी? आई ना पीछे पीछे। अबे तक पनिया कौनो नाही लेके आए, एक लाज शरम धोए पी ले है। आ लगाए तो भाई है ना, अब का करी? लगाए भाई बा, हे। ए बूढ़ा, हे। देखा, हे माई। चला घरे, ना सुनत हैं, घरे चला। या, या है, या। कब के बुलावत है? अरे नदी के गाड़ू वही दिखाना है। तोके के कह रहा, दू दू तोरे पतोह बाहिन, तोके के कह रहा खेते में? बहस करत रहे, मैं ठेल के भेजे से ही खेते में। कितना झूठ बोलो तू, हम तो ना तो ठेले रहे। मनमानी भाई, बड़की पतोह नहीं भाई, मनमानी भाई, झूठ बोलत रही। कचर, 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 बहस करत रहे कि खेत झुरान जात रहा, पानी हम आए लगावे लागे। पानी नहीं लेके आए भाई, क्या है, हे करत है। तू जा घरे, जो रे, जो लगाओ, जो। हम न जाबई। अब है निकालब चप्पल। बोलियो, बोलियो। नहीं, जोंक फोंक पकड़ ले हमरे ही। बोलिया, जोंक पकड़े, पकड़े। हम न जाबई। तू जा घरे। हाँ, हाँ बेटवा, हम जाबई। हम इतना बढ़िया बेटवा बा है कि आए, पता नहीं कितना बियाह बन के है। जल्दी जा, ओकर डिलीवरी बा, ओकर लखू जा। अच्छा, जात है हम। हम तोहे का, यही ना तो तोहे हम बोली थे, हमहू प्रेग्नेंट हो गए, हमहू पेट फुला के हमहू घरे बैठे, हमहू क्यों ना रहे? तू ना है, तू काम कर। हम ना जाबे। ओके, ओकर जरूरत ना है ना, चला काम करे। हम कह दे ना जाबा, हम तो चलत अब। हाँ, चल। चला। चलो, हाँ, ये हमार सड़िया जौन 1000 वाला लिया है, कुल खराब हो जा रहा है। खराब हो जा, दूसर साड़ी है, चला। आवाजिया वहाँ ही बोलिया, यहीं ते रहो, यहीं रहो, यहीं लगाओ। आवाजिया वहाँ ही चलता है। लगाओ। जोंक पकड़े जान तोहार हम मूड़ी फोड़ देब हम। ले, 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 जल्दी, जल्दी लगाओ। हमार 1000 वाले धोती खराब हो जाए। खराब करवा देबे हम कुल तोहके। चल ले, पकड़, पकड़, पकड़। रुका रहा। मनबा ना, माई बेटवा दुनू जने ना, हमार खोपड़ी खराब कर दिया। लगाओ। अब कैसे लगाई? लगावा जैसे लगाई जाता है। तो आवा, तू कहाँ जाता है? तू ना बतउबा, चला बताओ कैसे लागी? हाँ, चल लगाओ। चल, चल, एक एक से उठा, उठा लगाए, चल जल्दी। और जल्दी से लगाए के चला। ठीक बा? हाँ। हाँ। करे हम जाई का घरे? का करई? जब माई क पिए? हाँ, तोके भाई हम बताई। नहीं जा, ओगर के हुई तो माई अब गइन है वहीं के। जा ओगर ही जा धइक पी ले। हमरे लगे तो थोड़ी मन लागत है। झूठा बियाह करके लेके आया बिना मतलब का। ना लगाई। अब हाँ लगाबू अकेले ही। ठेंगा लगा दे, चली जब नैहरे खूब लगवाया ही। लगाओ ये अकेले। हम जासी घरे, लगाए का है? जिन जे कहत ही। लगाए का हो, अगर सब जा अंडा दे जाऊ ही। अगर ना लगाए का हो, घरे हमरे आऊ जिन, ठीक बा? ठीक बा, नहीं आऊ, तब हम ऐसे नैहरे चली जात। हाँ, चली जा। करे काई, वैसे नौकरवनिया खटावत जात है। नदीगाड़ू भुजाऊ। हैं? एक जने हैं नुहा, तान के बोला रही है नहीं, हमें ये नौकर समझ ले हैं। चलिए, मैं इनका धान लगाई। एक तो बूढ़ा लगावत रहे, लगावे ना आए, ध्यान न भका के निकाल दें, जा, हमें का लगे, का हम लगाऊ, का जा, हम आऊ जाते घरे। आऊ बक नहीं आए।